कहो। कमाई माई जाए यार, कौन साला इधर साला का कमाई के यार, हमहू यार फार्म डावत डावत परेशान हो गए, तू जिंदगी फार्म वही डावत का। अरे यार, उल्टे उल्टे फार्म उरम आजकल डाले लाए ना है। हमहू यार जाए कमाए लेकिन खाए। क्या कमाए से अच्छा है, खोला दूध के डेयरी, रोज 2 लीटर पानी मिलावा, 4 लीटर दूध। हमका ना दिक्कत भैया, हमें तो एक बिस्सा खेत है, बाबू मरे में धान लगाए, एक कोरे छोड़े आलू बोए, और 5 टाली धान बेचब, आराम से, आराम से अय्याशी करब, घूमब, इतना दिक्कत। तुम यार कौन आलू बोई है? हाँ, धान आप 3 टाली तीन ना, 5 टाली बेचा। ये हम तो हाय का भी क्या रहा है? पता ना क्या बात खुले यार, समझ नहीं बहुत कुछ नहीं क्या, अरे, अरे, तने का तू भैंसी का आगे खुली रही? अरे यार, बात ना कर रहे। तो? अरे मतलब कमाए धमाए लाइन पाइन का पकड़ा जात ज्यादा। का यार, तू सब यार न सोवे देबे, यहीं बटुर के हुए हमरे घरे नौटंकी करबे, केकर आँख ना खुलत है? अच्छा बतावा, मने का, अब एक चीज तू सब बतावा, बताओ, मनई का आँख कब खुलत है? तू बतावा। ठोकर लगे बाद। ठोकर लगे तो। ठोकर लगे। नहीं यार। हाँ। आँख खुला के बाद आँख खुले। बे, मर्दे, तू सब कुछ ना जानते हैं। पैदा भए बाद खुलत है। नहीं यार, अब हम बतावत ही। अब बताओ, मनई का आँख कब खुलत है? मनई का आँख बतावत है, जब ठोकर लागे, एहसास होए, तबे खुले। है मर्दे, हम बतावत ही, हाँ। मनई का आँख कब खुलत? मनई जब सोए के उठत है, ओकर आँख तब खुलत है। हाँ।